बताओ। दोनों टांग फैलावा ऐसे। जी। हैं? जी। ऐसे नीचे जा एकदम। हाँ। कैसे गिरत हा तू सब? कहत है गुरुजी, आप कैसे कराटा सिखावत हैं? एकदम बेहतरीन सिखावत है। ये जान ला कि लाठी डंडा तोरे बेधबे न करे, बहुत मस्त, जहिन का तहिन के मार के बहाए देबे। लाठी डंडा के बात छोड़ा, कल झगड़ा भय हमरे घरे, हमार पड़ोसी बंदूक निकाल लिए। तो सबसे पहिले तोका दू जने का एकदम सावधान मुद्रा में खड़ा होए के है। कैसे, बताओ तई, जैसे जैसे करब वैसे वैसे करे, ठीक है? ठीक है। देखा, ऐसे दोनों गोड़ जोड़ा। जी सर। हाथ ऐसे करा। जी। खड़ा हो गया? जी। जी। हाँ, ठीक है। चला, ऐसे करा। ए, पकड़ रे। ए, पकड़ रे। अरे, साले दोनों मिले हमका पकड़ रे। अरे, दोनों मिले हमका पकड़ रे। अरे, साले। अरे, साले। अरे, साले, करिया मकड़ ये यार, हमार संभरत ना है यार। आई। अरे, आई। सही बा, सर जी। हाँ, कुछ राहत मिली। साले नइखे ता दू जने गुरु अही हम, हमहिन के साट के बहाई देता। कौन सिखाए, जैसे जैसे हम करब वैसे करे? अरे हमार का मतलब, जैसे जैसे सिखाओ वैसे सीखे का है। आई, साला उमर होइ गया है, नस चढ़ जात है। चला ई वाला भियान करे हो यार, दूसर करा। चला, बताओ। दोनों टांग फैलावा ऐसे। जी। हैं? जी। ऐसे नीचे जा एकदम। हाँ। कैसे गिरत हा तू सब? ढंग से करा। सर जी, कैसे माटी लग गए आपके? माटी? हाँ। अरे कुछ नहीं, देखा माटी से जुड़ा आदमी है, ई कहीं लाग गए। अच्छा। चला जैसे कहे वैसे करा। ऐसे जा एकदम नीचे। हाँ। मूड़ी जमीन में छुआवत जा। ना छुए। तब तो कही कम खा, तब तो खाए का अड़िया में खाए लेवे तो निकाल ले, कहाँ छुए? हाँ, खड़ा हो जा। दोनों जने हमार बात एकदम ध्यान से सुने। जी गुरुजी। सीधा खड़ा हुआ। जी। हाथ आगे करा। जी। एक हाथ पीछे करा। जी। और जल्दी जल्दी करा। अब एक रोक लिया, ई वाला करा। एक हाथ फैला लिया, ऐसे मोड़ा, ऐसे ऐसे करा। अब एक रोक लिया, अब ई लात आगे करा। जब एक, दू, तीन गिनती गिनब ना, तो ई लात ऐसे ऐसे चले के चाही। जब तक कहब ना, तब तक लात बंद ना होए के चाही। जी गुरुजी। ठीक है? जी। एक, दो, तीन, शुरू। ए, रुक, दोनों मिली, रुक। का बा गुरुजी? ई बता पहले, लात हमका कौन मारिस? हैं? हम ना देखे गुरुजी। हमहू ना देखे। अरे यार, तोहरे दू जने के सिवाय है के? हम तो अपन स्टेप करते हैं। स्टेप करता है। बताओ, लात से मारे, लाग गा हमरे। अरे ता गुरु है, कम से कम इज्जत करत जाए। जी। हमरे सिखावा आगे बढ़बे, और तोका दू जने केउ सिखाए ना पाए। ये नहीं लाग होला, इनके लंबा। हमार इज्जत करबे ना, तोका दू जने कैसे बनाए देम ना, आंधी पानी आग से जैसी मन का ओसी लड़ जाबे, तोका खरोच ना आए। गुरुजी, एक स्टेप एक सीख ली, ई वाला। गुरुजी। हाँ। मेहरारू जीत पाउब कि ना? कौन से ना जीत पाउबे? सिखावा वाला टेक्निक हमरे पास ना बा। गुरुआ जी ना जीतते तो तू का जीतबा? अब फालतू बकताई ना, जौन काम करे आया हो, अपने काम में फोकस करा। बकताई करता है, हकीकत बतावत है। हकीकत बतावत है। ई वाला स्टेप सीख ली, ए पा। गुरुजी करवावे। ई वाला, ई वाला। अरे रुक बे, अपने मन से करे, कोई भियान से ना आया। 3 महीने की फीस बाकी है, दे दिया। सुना। जी। पीछे हुआ थोड़ के, हाथ दोनों फैलावे का। जी। अरे अबे ना, बतावत है कैसे करे का है। ऐसे, ऐसे। ठीक। जल्दी जल्दी करे का है, ठीक है? ठीक है। चला, चला, रेडी हो जा। रेडी। एक, दुई, तीन, चालू हो जा। अरे सारू रुक बे, अरे रुक जा बे। अरे थोड़ के आगो पीछो देख लेवा करा। गुरुजी, आप आगे जाए के रहन, आपका अब दता रहे नहीं ज्यादा। पटर पटर पेल के बहाई देता है। तोहका सबका सिखाई का हम? अगर अपने मन के करे को भाग जाए चाहिए सब। अपने मन के का करता है, जैसे स्टेप बताओ वैसे करता है। ना गुरुजी, हमका अबे लड़ाई क्या है गावत ही, जंग। कबे जंग कैसी लड़ाई का है तोहका? अरे तो केथो ने सिखावत है का? अरे हाँ, मतलब जना खुद के रक्षा कर सका। हाँ, तो उहे ना। उहे मेहरारू बियाह पड़ा है ना, उहे जंग, उहे में सिखाता हूँ। ओ। गुरुजी, आप सिखावा, टाइम पास ना करें, 1 घंटा होए वाला बा। नहीं, नहीं भैया, सिखावत है। और आगे हो जाना, फिर लागत का है जिन। अच्छा, ठीक है, तै कुछ ज्यादा ऐंठौल है। अब तोहार दू जने के फिटनेस चेक हो, सही है कि नहीं? हाँ, ठीक है गुरु, चेक करिए, लेकिन हम कहते हैं कि ये वाला करा दें, जो हम करते हैं। करा। ये वाला। बस, रुक जा, काहे कि देखावत है। जी गुरु जी, करें। साला होबो करे कि नहीं हमसे। गुरु जी, ये वाला हाथ, ये वाला हाथ। कौन वाला हाथ? ये अगर ये वाला पैर उठावा तो ये वाला हाथ पकड़े, अगर ये वाला पैर उठावा तो ये वाले हाथ। हाँ, हाँ, ठीक है, ढेर के ज्ञान ना दे। यह तरह गुरु जी, यह तरह देखा, यह तरह, यह तरह। अरे शांत रहबे कि नहीं? साला गोड़वा लंबा, हथवा छोट पड़ जाता है। रुक जा, कहीं देखावत है। ए, बैठी। जी गुरुजी। गुरुजी, आराम से। अरे, उ कुछ ना भवा, ये सब जानता, देह मजबूतात गया है माय। चला, देखा ध्यान से। जी। लात उठाए। जी। हाथ आगे करे। जी। अंगूठा पकड़े। जी। बैठे चल, तै देखत रहा। जी। अरे गुरुजी, आराम से। नहीं, दरअसल समझत नहीं ना, ई भुईं जमीन ना, उ, मतलब ई जमीन बराबर ना बा, ऊंचे खाले गोड़ पड़ जाता है। देखत जाया। देखत तो वही। और उठावा तनी के। अरे, अब की होइ जात, अब की होइ जात, ई बीच में ना बोले होता हो। ए, चुप रहे यार, अब की। ले, हम बोलबे ना करब। हम गुरुजी करें। बीच में बोल के ध्यान भंग कर देते ना। जी गुरुजी, आप कर रहे हैं। फंस गया है आज हम। छोड़ा, ई वाला कल सिखावा जाए। का बा गुरुजी, ना कर पाया का? ना करक कई लाई यार। और एक बात बताई। जी। बिहान से अपने मन का स्टेप करे खोज जिन आया। गुरुजी हम आई जौन सिखाओ उहे सीखे बस। ठीक है। फालतू यूट्यूब पे देख लेबे, चलाऊ बे। यूट्यूब पे ना देखे। पिछवाड़ा लाल हुई गया साला तीन दाईं। चला, दूसर सीखा। ये साला पड़ोसिया ज्यादा बढ़ गया बा। नीमी क पेड़ का बगली लगा दे है, पूरा नीमी क गूदी हमरे दुआरे न गिरत है और झाड़ू ना लगा सकत। ओए, हियाँ आवा। एका बंद कर। का बाटे? नाहीं, हम जौन बतावत ही पहले सुन ले, समझत है कि नाहीं? ई नीमी क गूदी देखात है? हाँ, देखात है। हाँ, देखा, साफ ना कर सकते? काहे साफ करी, का कर लेबा तू, हम आया है? देखा, ज्यादा हमरे सामने ये एक्टिंग ना दिखावा, समझत है कि नाहीं? तू हमार कुछ ना कर सकता, समझा कि नाहीं? का? मार दिया, ऐसे कहत ही, गिर गया है। अच्छा, मतलब तू ज्यादा, मतलब मनब्या ना, एक बहरब्या ना? ना बहारब यार। हम कहा तो अबे टाइम ही है, सुधर जा। ई हमका जिन देखावा, ई दू चार ठिकाव करांटी सिखाए दे या तोरे गुरु तोका, तू दूर, मतलब गांव भरे का आदमी डरवाउब्या। और का, सीखे यही कहावत ही अपने बचाव खातिर, समझा? का कह लेबा तू हमारा, ऐसे रहे कुछ नहीं होए। अरे लाउब लाठी मारा, मुड़वा फूट जाए, बचाव ना कर पाउब्या। लाठी लाए देखावा तू। हैं? लाठी लाए देखावा। कुछ कह ना पाए लाठी ओठी हमार, समझे कि ना? एक काम करा, पहले एक बंद कर दा, बात सुन ले ना, ठीक ना होए भाई, पैर रो दबा दे भी, बता देता। का बाटे बोला तू, हैं? ज्यादा टिटाबे, हैं? अरे तो काहे रोबात हो तू, हैं? काहे ना रोबाई? तू हमका हरदम दबाए रहबे। अरे दबाए ना, ना, अरे हमरे दुआरे के सामने ई जौन आटा एकर है कबाड़ कुबा। रहे, रहे, बिल्कुल रहे, समझे कि ना? तू इस तरह ना मनबे। का कह लेबा तू हमारा? भैया गलती हुई। नहीं, अब बतावा, बड़का कराटे बाज होई गया तू, हैं? लाठी बचाए लेबे, ई जब एपा धाई के दागा बना छितराई जे भाच्य से, समझता है कि नहीं? एका बहारबे कि नाहीं? भैया, आवत ही खरहरा लेके बहार। हाँ, एका अबहीं साफ होइ चाही तुरंत, ना ठीक होए ना, बता देता है, पूरा लोडेड है। जी, जी भैया जी। हाँ, बड़का कराटे बाज बन गया, दो चार ठे स्टेप का सीख ले, आई यहाँ तोरम खा बने। एकरे आगे दुनिया का ना चली, तो का चले? भैया, गलती होइ गई भैया, अंदर रख ले, हम आवत ही तुरंत लेके बहार देते हैं सब। हाँ, चल ठीक है, लागे के बाहर। गुरुजी, ये मूस मरा है का? नहीं तो मूस ना मरा, अखाड़ा एकदम आपे साफ है। कान क्या गंधात है बहुत। अच्छा, वो मैं पुशअप मारत की ना, थोड़ा गैस निकल गई। हाँ। तो कहते हैं गुरुजी, आप कैसे कराटे सिखावत हैं? एकदम बेहतरीन सिखावत है। ये जान ला कि लाठी डंडा तोरे बेधबे ना करे, बहुत मस्त, जहिन का है तेहिन के मार के बहाय देबे। लाठी डंडा के बात छोड़ा, कल झगड़ा भय हमरे घरे, हमार पड़ोसी बंदूक निकाल लिए। यार, तोहका हम कराटा सिखाई, गोली चलावे थोड़ी सिखाई थी। हाँ, तो कैसे जीतब ओसी बतावा हमका? कराटवा सीखे हमसे कौन मतलब हुआ है हमरे? अब देखा भाई, हेमा हम कुछ ना कह सकित। अब काहे कि जनता है, गोली बंदूक से दुनिया डरात है। तो गुरुजी, हम आज से कराटा सीखब बंद कर देबे, हम सीखब ना। नहीं, नहीं, देखा, तोरे पड़ोसी के पास बंदूक ही है, गौना वाले के पास थोड़ी है। तोहका गौना वाले से बचे का है तो कराटा सीखा हमसे। अब देखा, 6 महीना होइ गया तोहका सिखावत, अब पहुंची पहुंचा अब ना छोड़ा। ठीक है गुरुजी। जनता है पर ध्यान देवा करा थोड़ा। अब चला भाई, समय से आए जौन अटे तोहका दूसर स्टेप सिखाई दी। ठीक है, ठीक। मतलब गोली चलत बचे वाला। मतलब लागत का होगा थी एकदम ये गिर पड़े गोली के अंदर ना घुसे ना। पागल हा का? मर जाबे अगर गोली के सामने आके रुकबे तो। अरे मतलब है ऐसे, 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 मतलब बचे वाला। ठीक है, कोई सिखाओ फिर। ठीक है। अरे तो आज ना है, भियान आ जा, अबे हम दूसरे काम में बिजी है। ठीक है गुरुजी।